ए झिनकू कम्मा, अरे केतना देर लागत है? इतने देर में तो मनई अयोध्या फैजाबाद से लौटि आवत। तोहार तो जैसे ट्रेन छूटा जात है। अरे भाई, इहो कौनो बात हुआ? हम्मा तैयार कइ दिहू, अपना तैयार ना होइ पावत है, 3 घंटा लागत है। रुक जाओ, बस आइ गए, 1 मिनट और लागी। अरे थोड़ा ठीक से बैठो यार, चौराहे पे के जाके काव कहिहैं सभे। अच्छा ठीक है। हो देखा है पहली बार स्कूटर पे हाथी सवार। वाह वाह भाई, दिल जीत लिहो यार। छुट्टा नाहीं है, 5 रुपया तो जरूर दे देतेन हम। यह शुक्र मनाओ कि हम लाठी नहीं ले आए ना, नहीं इनके मुँह में खोस देतेन हम। झिनकू कम्मा चाहे जौन कहा, लेकिन गाना बहुत बढ़िया गाइस है। लेकिन इतना काहे गुस्सा थी ओकरे ऊपर झिनकू कम्मा? अरे उ दहिजरा पूत हमही का देख के गाइस है, हम नहीं जानी थे। ओकर खटिया निकरे, ओकर भगवती माई हंगा ले जाए। हे हाँ हो, भाग गए झिनकू कम्मा, हम तो समझी नहीं पाएन सारे गनवे। देखो झिनकू कम्मा, एक बात कही थे, बुरा ना मानियो। का बा झिनकू के बप्पा? देखो झिनकू कम्मा, करकच किहे रही तब तुम्हें ले चली थे, नहीं तो हमें ससुरारी ससुरारी जाए का नीक नहीं लागत है। काहे झिनकू के बप्पा, पहिले तो तू कहत रहो कि यह जियरा कहत है कि हम यहीं रह जाई, हम यहीं रही। अब का भई? जब पहिले नवा नवा बियाह होत है तो ससुरारी में बहुत मन लागत है, और जब कुछ दिन बीत जात है, ओकरे बाद जब ससुरार में इज्जत घटे लागत है, और जब ससुरार वाले काम करावे लागत है, तब फिर जाए के नहीं मन कहत है। अगली बार जब गए रहेन तो तोहार भाई हमसे 3 बीघा धान कटवाइस रहा। अरे तो एक हफ्ता टिका नहीं रहे, उतना खाए नहीं ले हुई। जौने बुद्धि विचार के वह है ससुरे, वही बुद्धि विचार के तुहू है। एक हफ्ता खरती मान लिया हम ससुररिया चला गए, तो का मने हमसे धनवे कटवावे लागे? तो का बे, काम किए कहूँ जांगर नाई घट जात है। और हुआँ बैठ के खात हो तो कहूँ फ्री का नाई आवत है, जितना खाए उतना कह दियो तो का बे? तोहरन से का बताई भैया बाबू लोग, यह जियरा कहत है ना कि कौनो पेड़ में लई चली ऐसा लड़ाई दे, मोटकी जाए मर। लेकिन फिर सोचित है कि अगवा हम हैं, एक ओरिया पेड़वा, एक ओरिया मोटकी, पीस उठब हम ही। तुम्हीने मेरी जिंदगी खराब की है। अब गड़िया थोड़े आराम से चलाओ झिनकू बप्पा, नहीं थोड़ बहुत जौन बचा खुचा है ना, ओका हम खराब कर देब। यही घर ही धसा रहा था, ई नहीं जाई बम्बई उम्बई कमाई, और ले आई बढ़िया बुलेट और अपाची, और वही से चली ससुरारी। ये सुखे बेचारो एकदम भले मानो है कि वो स्कूटर दे देते हैं अपन, नहीं तो मंगनी साइकिल ना पाओ तो गाँव भरे में। हमरे मोटरसाइकिल नाई है तो हमें हमार गलती है? पूरे गांव भरे के गाड़ी है, खाली हम ही एक ऐसन इंसान हन कि पैदल चलित है। ससुरार वाले सारे हमरे साथे इतना बड़ा धोखा कीन कि जौने कौनो जवाब नाई है। अरे यह जियरा कहत है कि साला बागी बन जाई बागी, और ले ली बंदूक और ले जाई एक ओर से सारे तोर सारन का दाग दी और चला जाई जेल। बियाह तय होत रहा तो कहिन ना हम हीरो गाड़ी देबे, तो हम तो साला सोची कि हीरो होंडा मोटरसाइकिल मिले। बाद में ससुरे हमें हीरो साइकिल दे दीन, और साइकिलियो दीन तो जानो वो पेंट वेंट कराए के दे दीन ना पुरान धुरान, वो सालों भर नहीं चला, टूट टाट गए। और माड़ो हिलवाई, कहिन कि हम लाठी देबे, तो हम कहेन भैया हमरे बस के नहीं है, हमें बकस जो कौनो गलती भई हो तो माफ कर दो, जौन देहो लिहो है वो ले लियो, लेकिन भैया हमें लाठी नहीं चाहे। वो तो बहुत बाद में पता चला, एक हफ्ता बाद शादी के, कि अपने भैंसिया के नाव लाठी धराए हैं। अरे बहुत बड़ी गलती भई, चूक गए हम। हमहू सोचे रहन कि शादी ब्याह होई, एक ठो फोर व्हीलर फॉर्च्यूनर गाड़ी मिल जाई और 4, 6, 10 लाख रुपया मिल जाई और बढ़िया ऐश से जिंदगी कट जाई। झिनकू के बप्पा, कुल गलतियां हमरे घरे वालन के नाई है, तोहरे बप्पा के है। जब गए तोहरे ये तोहार खेत देखा तो तोहार बप्पा कहिन भैया जहाँ तक निगाह आ जात है कुल अपने खेत हुए। वो तो बाद में जब शादी ब्याह होइगा तब पता चला कि तोहरे एक बीघा खेत है। और वहू में ये तीन हिस्सा हुए के, तोहरे तीन भाई आयो। और तुहे बताइन ना है कि तू बम्बई में ये ठोकीदारी करत हो। ठोकीदारी नहीं, ठेकेदारी। हाँ, हाँ, वो ठेकेदारी। और जैसे बियाह तोहार होई गए, तो घर से हिलते रहे हो, तो घर ही धसा रहा था, तो बताओ कि वो कवन गलती है? अरे तो झिनकू कम्मा, छोट मोट ठेका से स्टार्ट किहन हम। हम एक मिला के चार मंजिला घर बनावे का ठेका ले लिहन 20 लाख के। अब वहमे हम सोचन कि कम से कम 15-16 लाख तो बचाइन ली। बस साला एक के 10 मसाला मिलायन ओमे, एक तसला सीमेंट और 10 तसला बालू। अब पता चला साला मकान जैसे बनकर तैयार भय, बस वो भूकंपवा उन्हन बिचवा आवा, अब भूकंपवा महिया गिर गए ओकर मकनवा। अरे साला घरहू के धन पैरा होई गए, कौनो मेर से जीव बचाई के भागेन बम्बई से। जान लियो हम सही सलामत हन, सुरक्षित हन, यह तोहरे लिए बहुत सौभाग्य के बात है। नहीं तो कहूँ ससुरे जो हम्मे पकड़ पौते ना, तो सारे मारिन धरते हम्मे। अरे तो सोचो कि एक्के दाईं करोड़पति हो जाई हम, तब का होई? झिनकू कम्मा, हमहू सोचेन कि एक्के दाईं महिया 10-15 लाख रुपया कमाई ली और चली घरे। हाँ, शादी ब्याह नवा नवा भरा के जाए बम्बई दिल्ली, यहीं कौनो छोट मोट धंधा बिजनेस कई लेतन, वही महिया आपन जिंदगी गुजर जात। लेकिन आपन सोचा कहाँ होत है, वस तो बहुत कुछ सोचे रहेन हम। हम सोचे रहेन कि हम पैदरे चलित है तो हमरे ससुररिये वालेन का नाई देख जाई, दइ दिहें एक ठो मोटरसाइकिल वाइकिल। हाँ, लेकिन कहाँ सारेन के, वन्हन के अपने नाई पूर परत है, आटत है, तो हमें का देहैं? झिनकू के पप्पा, हमरे घर वालेन का गरियायो भर ना, नाहीं तो जान लियो। बस हमहीं खाली तू हड़कावे के जानत हो, हमहीं खाली तू धमकावत हो। अपने घर वालेन का नाई कहत हो कि बेइज्जती होत है, दूसरे के मंगनी मोटरसाइकिल मांग के लावे के परत है। एक ठो दइ दिए सारे, हीरो होंडा स्प्लेंडर प्लसवे दइ दिए। मोटरसाइकिल अब तक वह सब तुहें दइ दिए होते, लेकिन जब तू सुखे वाली मोटरसाइकिलिया मांग के जात रहे ससुररिया में, तब कहत रहे यह खरीदन है, और फिर जब अगला दाईं उनके छेदी काका के मांग के ले जात रहे, तो कहत रहे अब की एका खरीदन है। लंबी लंबी फेंकत रहे हो, तो उनके सबके कवन गलती है? वे सब का जाने कि तू साइकिलियो नाई है तोरे। अब कहूँ जो हम अपने मझिलके भैया से कहि दिहन ना कि हमें मोटरसाइकिल खरीदी ताना मारत है, अरे तो देखो तोहार कवन गत करिहैं वहीं। हे झिनकू क अम्मा, हे पहुँच गई, अब रहै दो, कुछ नहीं, सब भुलाए जाओ, पुरानी बात पे मिट्टी डालो, आए। झिनकू क अम्मा, कौनो गलती भई होई तो हमें माफ कियो, हम माफी चाहित है, आए। रास्ता में कुछ अगर बोल दिहन होए जाने अनजाने महिया, गुस्सा महिया, तो ओकरे लिए हम क्षमा प्रार्थी हैं। वह कुछ ना बताइयो अपने हियाँ। ठीक बा, जब एतने डरात हो, तो जब बतिया आवत हो, तो काहे बड़ी बड़ी हाँके लागत हो? इहो कुल दिना सोच लेक चाही ना कि कहित है तो फिर बतिया में कवन हाल होई, फिर हथवे गोड़ आखिर महिया जोड़त हो। अरे तो झिनकू क अम्मा का है, उसमें भी एक महानता है, उसमें भी एक बड़प्पन है, जो दुश्मन को वार से नहीं प्यार से मार दिया करते हैं। वही विचार के हम भी हैं। हाँ तो भैया लोग, हम पहुँच गए हैं अपने ससुरारी। तो पिछले कुछ वीडियो में हमारे कमेंट करने वाले भाई लोग हैं, अरविंद कुमार हैं, सुमित सैनी हैं, राजेश कुमार हैं, गुड्डू भाई हैं, राजेश चौरसिया हैं। तो आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद एवं आभार पूरा वीडियो देखने के लिए। आप लोग ऐसे ही हंसते और मुस्कुराते रहें और रियांशी कार्टून चैनल को देखते रहें। और जो लोग चैनल सब्सक्राइब नहीं किए हैं, उन लोगों से निवेदन है कि चैनल सब्सक्राइब जरूर कर लें। मिलते हैं आप सभी से नेक्स्ट वीडियो में, क्योंकि वीडियो बहुत लंबा हो जाएगा।